केत्ती बा है बुढ़ियाना, छोट छोट मुही दई गे है, आ छाँट छाँट बड़े बड़े अपना लई गे है। अपने बड़ी पुतऊ का बहुत प्यार करत ही। हाँ, ऐसन कहि दई, मोरे ठाए खाई, मोरे ठाए सब जगह रही, अब बुराई ऊपर से करत रही, ताए नहीं। ओ राम प्यारी, राम प्यारी, कहा करत हिया? ओनते चिल्लावा ना करा, आई बात समझ मा? ए चुप्पा चाप अंदर आके बतावा करा, चार जने का मड़इन का ऊपर से सुनावत हियौ। अरे नहीं मड़ई तुही निकारे द्यात है, कौने बात के शरम? दूसरे मेहरिया का मैं चिल्लात हूँ का? मैं नहीं जानती हूँ, मैं नहीं इतना नीक लाग करता है। हाँ चल ठीक है, ना करियो। ला खावा का बनाए है? मैं अबे कुछ नहीं बनाया हूँ, पहले ही आम के अचार तो रख लूँ। आए बात के हुई जाई, जल्दी से कई ले, खेते आज चले के। महू सोचत हूँ कि ब्यारे ब्यारे खाना वाना लइके चली, आज अम्मा हरे भी अउती हैं। अम्मा हरे अउती हैं, बहिनी हरे अउती हैं, पहले देख ले अम्मा हरे कस मोसात कीन्ही। का कीन्ही? अरे देख ल्या, छोट छोट दई गई हैं आम, अपना बड़े बड़े लई गई हैं, देख नहीं सकती आहू? तो मैं का करूं, मैं रहूं बीने मा, पहले बता दे। तुम नहीं रहे हो बीने मा, तो सबका तो बाँट बराब के मिला चाही। आए हटा, नहीं कुछ हुई गाय, नहीं कुछ बिगड़ गाय। अबे मैं ले हूँ बाजार से तो धर लीने बड़े बड़े। हाँ, घर मा खेती है और ऊपर से बाजार से लइया, बहुत नीक लागत है। तो का करूं, अम्मा है तो न दे दई है, तो मैं ल्यात आई हूँ, ना गुस्सा हो। गुस्सा वाली बात नु आए, तो समझा तो चाहित होई बहुत। आए वही नहीं समझती आए तो तय समझ ले फिर। मैं ही समझूं, आ तुम ना समझाया का तो। आए हटा, रहन दे, जा खावा का बनावा जल्दी से। जीजी, ओ जीजी। हाँ, हाँ बहिनी, कहा है? आए जीजी, मैं यहाँ कहती हूँ, चला जल्दी से खेते, बंटवारा होत है, नहीं अम्मा बताइया का? हाँ, हाँ, मैं का नहीं पता, यही तो कहा थी जल्दी चला खेते मा। आई रे, तुम्हें नहीं पता? ई बैठ जो हैं सबसे बड़े दादा, इनका सब पता रहत है, मुही काहे बतइहैं? आए तो एक जने का पता तो है, जरूरी है का दुई जने का पता रहा चाही? चला फिर जल्दी से तुमहू चला खेते, हम आइत है। आए नहीं, साथे साथ चला, कतौ हमें ज्यादा न दई दे। सही है तुम कहती हो, ज्यादा न दई दे तुमका, मुही कम दई दे। यही तो मैं तुम्हें बुला लेने हूँ, नहीं तुम कह दिया, अम्मा है तो मुही छोट वाली का ज्यादा, बड़ी वाली का कम दई के चली गई। आए बेटी, तुम चला, तुम चला, तुम ताके रहे हा, मुझे तुम्हारे ऊपर विश्वास है, आ या टोपी वाले के ऊपर विश्वास नहीं है। ता फिर मुझे टोपी वाले कहे, आ नहीं का कहूँ? जीजी, तुम अच्छा गुस्सा में का ना का बोलती रहती हो। ए, ई कामे करत ही यही तान क्यार बोले बाला। चला, चला तुम, मैं आवत हूँ। हाँ बिट्टी, तुम चला, आ तुम टिके रहे बुढ़ियाना का, फिर मुही बताया ढंग से। हाँ, हाँ, नहीं तो घरे आ जाया, मैं तुम्हें परखे रही हूँ, साथे साथ चलबे। हाँ, हाँ, ठीक है फिर। ओ अम्मा, अम्मा, चल खाना खा ले, एत्ते टीक टीक दुपहरिया मा काम करत हिया। आए तुही खाना के लागी बिटियावा है, हेन खेत बिका जात है, अउ ते खाना पीना का रटे है। आए अम्मा तना परेशान हो, बाबू सब संभाल लई। आए का संभाल लई? यह सोचत है कि तीनों का बाँट द्या, नहीं अबे तक नहीं होश रहा। तो कहे एक ना एक दिन दे का ना परी हिस्सा कि तै सब खा लई है। आए हाँ, मैं ही तो सब खाया लेती हूँ, अउ कौनो तो खाते नहीं है, कई ल्या पाए मन क्यार। आए अम्मा तना परेशान हो, यह आए तो बिटिये आए, बिटिये आए सब आगी लगवाई सी, नहीं अबे तक नहीं कुछ हुई गए। मानो मो बिटिया का ना कुछ कहे, आई बात ना, वो का तुम्हार रहे है, कहे वहू का आधा हिस्सा दे लागियो का? यहाँ तो सोचती आही, मुँह का का करे के, ते आधा का ता पूरा दइ दे, मुँह का करे के? अरे अम्मा, तना लड़, हाँ, मुँह नहीं चाह का याको हिस्सा। मुँह पता है मोर बिटिया कितनी नीक ही, तुम्हारे गलत सोचिया है। अम्मा, अम्मा, चलते ना परेशान हो, चलते वो कहती खाना खाई, लेबर लागी, सब आधा आधा कइ लइहैं। देख लिया महतारी बिटियन का, ताए से आगे आगे आ गई हैं कि याको ना दइबे, सब जल्दी जल्दी काट कूट के बराबर आकरे चलाए देती हैं। एक्को लुकाऊ काम तो नहीं लीने आहू। का मैं लुका लीने हूँ, हैं? जौन तोर सामने है, सब परा है। ज्यादा न ते झूठ का इल्जाम लगाए, बुढ़ियाना मोटल्ली। आए, मुही पता है, मुही पता है, तुम कितना सती सावित्री हो, हाँ? एंघे से एंघे एक एक दुई दुई बोरा एंघे एंघे मस्का लेती हो, ऊपर से कहती हो कि मैं एको नहीं लेती हूँ। देख ल्या, देख ल्या, कस बतात हिया। मुही काहे बीच में लावत हिया, मुही ना भैया बीच में लाए बाय। मैं बताए देत हूँ, एको कम ज्यादा भा तो फिर मुझसे बुरा कौनो ना हुई। अब मैं जात हूँ उनका लेवा लाऊँ छोटकी बड़की हन का, फिर बतावत हूँ मैं। जा लेवा नहीं लाती आही। अइहो जल जल्दी से, नहीं याको हिस्सा न पइहे, बस खेत खाली पइहे, फिर अगले साल बइहे, तय होश ठिकाने अइहे। अबे होत है तो चला जल्दी जल्दी से। अम्मा, ओए अम्मा, एंगे थोड़ी सुन ने। कहा है बिटिया, कहा है? ए मैया, हाँ कहा तू कि सब देह देत ही का? कुछ दुई बोरा, दुई बोरा धर ले, बेच ओच लीन है, पैसा रुपया तोर हुई जाई। अबे देखा गा है, तो ज्यादा ज्ञान न फेंक। आई जीजी, जल्दी जल्दी चला, का तुम सोच में परी हो? आई मैं का बताऊं, मो तो कुछ समझ में नहीं आवता है। आए तुम बहुत सोचती हो जीजी, न सोचा, चली आवा। आए पता नहीं है ये बुढ़ियाना का का मन में आवा है, तो खेत का बंटवारा धो करत ही, तुम्हें पता है? आए जीजी, मोहि नहीं पता, मोहि कहा थी कि तुम्हारा करा दे खेतन का बाँट और आपन आपन काम करिया, मैं काम करे करे लद गई हूँ। सही आ कहती हो। अरे वह एक ठो घर में है कालका देवी, वह जब तक रही जब तक यही तना हुई, एंगे से ओंघे, ओंघे से एंगे। अरे छोटकी बड़की, अबे तुम आवती हो, आधा खेत कट गा है। आए जीजी पूछा ना, बड़ी जीजी का लेवावे चली गई रही। आए चला जल्दी से। आए हाँ जीजी का करूँ, आम आ गए रहे तो वही ना काटे लाग रही, मको सोचो कि काट के बगरा दूँ। आए तुम्हें आम के लाग ही आम खटाई के, पहले चला या खटाई देखा, बाद में आम खटाई धरे। हाँ हाँ जीजी। आया, वही के बिटिया है कि नहीं? हाँ। ए, वो पहिले से पधारी है। है तो कलुआ लुआहन का बुला ल्या, हम अकेले का करबे? तुम चला, ये सब आ जइहें। आवा जिज्जी, जल्दी जल्दी। हाँ हाँ छोटी, चला चला जल्दी से। तो का बुढ़ियाना सही है, धर वर न ले।